65 में ई ऐसे जैसे बिल्डिंगिया अबहीं है, ऐसे रही, तनी छोट रही। और हमरे मुँह से स्कूले निकरत है, कॉलेज निकरत नहीं, काहे कि पहले ही 10वीं तक रहा, तो स्कूले कही जात रहा। यक्के प्राणी रहा जे गाड़ी से आवे, कार से, और उ पप्पू भैया रहे। स्वभाव से बड़ा आदमी, मन से बड़ा आदमी और इतना खुले दिल वाला आदमी हम कमै देखे। आज हम हई अयोध्या में महाराजा स्कूल। और हमरे मुँह से स्कूले निकरत है, कॉलेज निकरत नहीं, काहे कि पहले ही 10वीं तक रहा, तो स्कूले कही जात रहा। अब हम 60 साल पहिले सन 65 में यहाँ आए रहेन पढ़े। 65 में ई ऐसे जैसे बिल्डिंगिया अबहीं है, ऐसे रही, तनी छोट रही, लेकिन जितना रख रखाव, जितना सुंदर ढंग से ये अबहियों बनी है, बची है, एके बहुते तारीफ करे के चाही। यस कम विद्यालय मिलिहैं जे 60 साल में उनके टूट फूट न भय होए, मरम्मत कीन करत हैं, काम करे वाले लोग ठीक हैं। और उके असर शायद यह मारे होई कि राजघराना से संबंधित स्कूल रहा और खुद राजा के लड़िकौ यहीं पढ़त रहे, बल्कि हमरे साथेन पढ़त रहे, हमरे सब एक्के साथेन, एक्के स्कूल में, एक्के क्लास में रहे। तो बिमलेन, जेका सब पप्पू भैया कहें, अब वो केहू से ज्यादा बात वात नाहीं करत रहे, मगर कुछ मनई समझें कि घमंडी हैं कि काव हैं, लेकिन उनके स्वभाव वो है रहा। और ई ऊंच के रहा, हमरे सबके तब से बनी दोस्ती, ऊ रहि गए पूरी जिंदगी। जब हम अयोध्या आइत है, उनसे भेंट होत है, एक दिन हम उनसे कहेन कि ई बताओ कि काहे इतना ऊंचाई पे बना बाय महाराजा, तो एका सब गढ़ैया स्कूल काहे कहत? तो कहेन कि अरे, वो सब बदमाश हैं, वो ऐसे बोल देत हैं, ओके कोनो मतलब नाहीं है गढ़ैया वढ़ैया कहे के, ऊंचे पे है। और अयोध्या में एक जमाना में दुइये स्कूल रहे, एक तो महाराजा रहा और एक ठो वहीं मनिकापुर मंदिरवा के लगे मीराबाई स्कूल रहा, जौन लड़कियन के रहा। तो ओमा लड़किये पढ़त रही, लड़के यार पढ़त रहे। बहुत कम जने रहा होइहें जे साइकिल से आवत हुए। यहीं अंदरवा साइकिल स्टैंड बना रहा, वही 10-12 साइकिल रहत रही मुश्किल से, और ज्यादातर मनई पैदल आवत रहा। यक्के प्राणी रहा जे गाड़ी से आवे, कार से, और उ पप्पू भैया रहे। तो वह आवे हियाँ, और जब हमरे सबके होए, स्कूलवा के दरवाजवा बंद होइ जात रहा 9 बजे, कि 9 बजे से पहले जे आइ गए, आइ गए, ओकरे बाद दरवाजा बंद, तू ना ये पढ़ सकते हो। हमें जौन चीज सबसे हैरान करे वाली लागत रही, उ ई कि 60 साल पहिले पूरे अयोध्या में सब अवधी बोले, लेकिन जैसे स्कूलवा के गेट के अंदर आओ, तो अचानक सब खड़ी बोली बोले लागे। केहू डांटत गांसत नाहीं रहा, केहू ई नाहीं कहत रहा डंडा लेके घूमत होए कि मारब कि तू काहे खड़ी बोली नाहीं बोलत हो, अवधी बोलत हो, लेकिन बोलत सब खड़ी बोली रहा स्कूलवा के अंदर। और जैसे छुट्टी घंटी बाजे, दरवाजा खुले और मनई बहरे निकरे, फिर अवधी। तो एक तरह से समझो कि खड़ी बोली का, हिंदी का कैसे आगे बढ़ावा गए, एक उदाहरण होई घटना। और यह वस्तु बहुत पाठशाला रही हैं, अब संस्कृत के बहुत विद्यालय रहे, लेकिन अंग्रेजी पढ़े के लिए कि जेका अंग्रेजी तनी पढ़े के होए, तो ओकरे ताई बस यह एक ठो ई स्कूल रहा, एक ठो मीराबाई रहा लड़कियन वाला। अब यह अंग्रेजी में हमरे मास्टर रहे मिठाई लाल। मिठाई लाल जोन है, वह दुई ठो संटी लइके आवे और एक पोथी, वो जोन पहिला ABC जोने में लिखत। अरे, छठई तक, पचई तक जो पढ़बे न किस अंग्रेजी, छठई में पहली बार ABC लिखेन। और ई समझो कि वह समय होत रहा पचई के बोर्ड, चार बोर्ड होत रहा 12 पास करत। तो पचई के बोर्ड के इम्तिहान दइ के आए रहेन, पास होइ गए रहेन। एक ठो अठई में बोर्ड रहा, लेकिन ये समझो कि हम जब सात में पहुंचेन तो अठई बोर्ड होइ गया खत्म, छुट्टी पाएन, तो दसई बचा ओकरे बाद। तो बाद में पांचों खत्म होइ गए, तो 10-12 रह गए बस, बाकी खत्म होइ गए। अब मिठाई लाल सबका कहें कि A for Apple, तो कैसो लड़के बोल लिहिन ए फॉर एप्पल, कहिन बी फॉर बॉल। तो दुइ जने ओमा रहे जे कहिन बी फॉर बाल। तो मिठाई लाल संटी लइके दुइ संटी मारे, कहे मुँह गोल कइके बोल, बॉल। तो अब वो बोली न पावे बॉल, वो अंग्रेजी पढ़ब छोड़ दीन, स्कूलवे छोड़ दीन कि हम एकरे आगे नाहीं पढ़ सकित। खतम किस्सा। महाराजा स्कूल के जौन योगदान है अयोध्या का बनावे में, अयोध्या के लोगन का शेप करे में, उन्हें कैसे वो व्यवहार करिहें, कैसे रहिहें, बहुत बड़ा है। ओका कम नाहीं समझे के चाही। लेकिन हम एक चीज और कहे चाहित है, एक बहुत मजेदार किस्सा है। और जौन राजा साहब के लड़िकवा रहे, बिमलेंद्र मोहन प्रताप मिश्रा, तो वही पप्पू भैया यहीं साथन पढ़त रहे। तो एक रोज भी भय कि हमार ख्याल है सन 67 के बात होए कि प्रिंसिपल के दफ्तर यह ओर रहा पहले, अब वो दूसरी ओर चला गए। और वही के नीचे एक ठो बैडमिंटन कोर्ट रहा। बैडमिंटन अब पप्पू भैया के सिखावत रहा बैडमिंटन खेले, हम नाहीं जानित, लेकिन हमें हमार चाचा सिखावत रहे। और वह एक स्कूल के प्रिंसिपल रहे, तो हम उनसे सीखत रहेन। अब पप्पू भैया के साथे मैच रहा, और ई भय कि अब के खेले उनके साथे, और जे खेलत ते हारि जात। तो हम कहेन, "अच्छा, हम ही खेल लेइत।" तो हम खेलेन, और संजोग यस भय कि हम जीत गए, वह हारे। तो हमें मैचवा तो होइगे खतम, लेकिन हमें सब बाद में घेर के कहिन कि अब तू पास ना होइ पइबो, वोनहीं के स्कूल होए और तू तो सर्दिया फेल कइ दे, तू कैसे हराए दियो उन्हें? तो हम कहेन, "भाई, हम नाहीं जाने।" लेकिन पप्पू भैया एक्कौ दाएं कुछ नाहीं कहिन केहू से, ना हमसे कहिन, न केहू से। हम जब उन्हें कही तो वह हंस दे। अबहू तक, जब तक अबहीं 6 महीना भी नाहीं भय उनके गुजर जाए पे, जब वो मिले तो ई बात होए कि वो बैडमिंटन मैचवा याद है, तो कहे, "हाँ, याद है, चुप रहो, अब रह दो।" तो ई बड़प्पन वह आदमी के है, ई स्वभाव के बड़प्पन होए कि वह एक जने वकील हैं यहीं अयोध्या में बड़ा, श्रवण मिश्रा। श्रवण, जो उनके मुकदमा जितना राज सदन के लागत रहा होई, ओके सबके खिलाफ जितना जने हैं, वह उनके वकील रहे श्रवण। श्रवण हमें खुदे बताइन, कहिन बीसन मुकदमा में हम उनके खिलाफ पैरवी किहन, गयन, कुछ हारेन, कुछ जीतेन, लेकिन वह एक्को दफा जो कहे होए कि तू काहे हमरे खिलाफ लड़त हो, तू काहे ई करत हो, काहे ऊ, मतलब स्वभाव से बड़ा आदमी, मन से बड़ा आदमी और इतना खुले दिल वाला आदमी हम कमई देखेन। हम संजोग से वह दिन अयोध्या में रहेन, जौने दिन भाभी जी के, रानी साहब के निधन भय। हम पहुँचेन तो हमार हाथ पकड़ के बैठाए लीन और कई घंटा बैठाए रहे, उठही न दें। तो वो बड़प्पन स्वभाव के याद करे के चीज होए। अगर अयोध्या के बहुत विरासत है, बहुत चीज है, लेकिन एक चीज ओमा कम होइगे, और वो विमलेंद्र मोहन प्रताप मिश्रा होए, वो पप्पू भैया होए सबके।